होते हुए। हाँ। अच्छा, ओमन का का पड़त है? करिया उन्हें लगा का। चली, लोटना भी लड़की देखे जात रहे। लोटना, ए लोटना, आवा ससुर, लड़की देखे चले ना, रड़ुआ ही रह जावा। हाँ बाबू। अबे तक तैयार ना भइता, चल लड़की देखे चले के बा। सही में? जो 2 मिनट तैयार हो क्या? तुरंत आएंगे बाबू, ठीक बा? हाँ, जो लब से। ना, कितना टाइम लगावत है? बस आइगे बाबू। कहे रहे ससुर 8 बजे तक वहीं पहुँच जाब, थाना फूके लागब, 8 ही बजा दिए तू। बस बाबू, आ गए। चल गाड़ी निकाल। गाड़ी निकाल के आई? हाँ, लेके आओ गाड़ी। गाड़िया पोंछ लिए। ठीक बा। हाँ, लेके आओ। लेके उधर ससुरवा। बैठा बाबू। चल, चल जल्दी से, 8 बज गई। चल जल्दी से, चल, चल बेटवा, जल्दी जल्दी चल। चला था, कुल ही पूछ लिए, लड़की का का करत है। ठीक बा बाबू। जिन कहा बाबू फंसाए दिए। ठीक बा। पूछ लिया कहीं तक, ऐसे चल ना? कहीं तक पड़े, हाँ, ऐसे चला सीधा ही। बस, बस, बच्ची, यहीं रोक दे, यहीं रोक दे, बस आइ घर। जो घरवा ना जाए बाबू। ना, घरवा तक गड़िया ना जात। यहीं उतरा। कौने गाँव तो फंसाए दे, जब गाड़ी ना जाए, का करे, यहाँ बियाह करे है। चला पैदल चुप मार के, लड़की दे सही रहे, तू सही रहे, आवा। चला। का करबा, घर दुआर ले चटबा? देखा मेहमान आवेला, इन्हन माते कुर्सियाँ ना लगाइन। चिरकना। अरे जल्दी कुर्सी लगा, मेहमान आवेला हैं। जल्दी से लेके आओ, जल्दी से। चिरकना, फटाफट कुर्सी लगाओ, देखुआर आवत हैं। तो बाबू, मैं देखे आवत हन का? तोहई का करी देख के, तोहार थोड़ा शादी होए अब है, तोहार वहाँ 5 साल बाद होए। तो बाबू, हम रड़ुए मर जाबे? नाहीं, तू रड़ुआ ना मरो, तोहार 5 साल बाद शादी होए। पहले चुलबुलिया खोज जाए दे तोहरे दीदी के। अच्छा। हाँ, अब कुल जा झाड़ू लगाओ, रेडी करा तुरंत यार। ठीक बा। और पानी उनी लिया के रख दे। यही मिठाई काली वाला लिया रे, रखा, बचावा ना है कि खाई ना है। ना कुल उल्टा सीधा कुर्सी लगाई दे बाटे, सही से लगाऊ ना बा। चिरकना, कुल रेडी बाने? अरे ये घर आओ। अरे बाबू, हाँ। बहुत बड़वार घर बाटे। हाँ, बहुत बड़वार घर, तब दहेजवा मिले सही घर ना। हाँ बाबू, हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। चाप के ले। और तुम जानो? आओ। हाँ, नमस्कार, नमस्कार। अलग बाबू। खुश रहो, जाओ, खुश रहो। ये हमारा लड़का है। बैठो, बैठो, बैठो बच्ची, बैठो। बैठो। बैठो समधी साहब, बैठो। और आम कौन दिक्कत ना, कष्ट ना है? दिक्कत बहुत कहे रहा है, 1 किलोमीटर बा, आवत आवत 10 किलोमीटर हो गया, गाँव चल लाइला। और बच्ची आराम से पहुँच गए ना सब? सर, आराम से का पहुँच गए? तोहरा जवन रोड बाटे ना, जवन लड़का है ना, का भवा? हग देते हैं रोडी पे, साला चक्का छटक हमरे बाबू मुँह जात जात बची गए बूढ़े। चल अच्छा, बूढ़ा तो ना है। और सब सब ठीक बा? हाँ, सब ठीक बा, एकदम बढ़िया। चिरकना, पानी लिया, समधी साहब के मुँह सुखा जाता। हाँ, हाँ, जल्दी मंगावत ना, दूर से आए है। हाँ, मंगाते बस तुरंत। जल्दी ले, जल्दी, जल्दी से पानी पिया। हाँ बच्ची, जल्दी ले आओ। समधी साहब, पानी पिया, पानी। बच्ची, एक ही खाए, ज्यादा मत खाए। ए, खा रे लड़का, हमार भूखान बा। चिरकना, गोड़ धर समधी साहब के। घंटा धरी, मैं किराए ते ना है, किधर ही? बा, शादी फादी ना होए, पहले गोड़ धर जो। लगी। तू मेरा हुआ सकता है। का लगी बाबू? बड़ा खुश बच्ची, बड़ा खुश। कोहो बाबू, अन्ने ललचाहा हन का? और का, बहुत बड़ा ललचाहा है ना। तू आज जाना है का? हाँ बाबू। और समधी साहब कुछ कहा था का? नहीं, नहीं, तो कुछ ना कहते। चिरकना, ये चुलबुलिया फटाक से लेके आओ, तैयार करके दो। हाँ। तुरंत आए जल्दी से। जल्दी से ले आए का, हम उससे काम धाम देखे एक बार। अरे काम धाम देखे का करे आए सब, काम धाम देखे एक बार। आज लड़की देखे आए ना, सुबह में आए 8 बजे। 8 ना, 9 बजे, 8 बजे बुलाए हैं। चला ठीक, जल्दी। ए दीदी, चल, मेहमान आए हैं। आए के मेहमान? हाँ। चला अम्मा। चला, अच्छा। चला बिटिया, जौन कुछ पूछे ना, टना टन बताऊ, और रुकू जी। ठीक बा अम्मा। हाँ। चला। रुकू जी। हाँ। चल। जल्दी लेके आवे जाए। आओ, तू बैठ, का करत, का है ये? बच्ची देख, और बिट्टी का नाम हौ? हाँ, बाबू। का नाम हौ? नाम हो तो चुलबुलिया, लेकिन प्यार से मैं सब जने फिरिया बुलावल हैं। अरे, ये तो बहुत बढ़िया नाम हो। हमार माई बाबू रखे हैं। और बिटिया के तक पढ़े हो? तीन फेल है। तीन फेल हो, चला हमार बेटा वो दो फेल बा। अच्छा। और खाना वाना बनाइ लेथू? हाँ। का का बनाए हो? बर्गर, पिज्जा, चाउमीन, छोला, फुल्की और लास्ट में हमें चाउमीनियो बनवे आवत है। दाल भात बनाइ लेथू कि नाहीं? हाँ, बनाई लेत है। और रोटिया? हाँ। चला ठीक। तू खाली टुकुर टुकुर देखा ही आए है। कुछ पूछ, बाद में हमें जिन कहे बाबू फंसा दिए। पूछ ली बाबू? हाँ, पूछ। यहीं से पूछ ले। हाँ? यहीं से पूछ। अच्छा, ठीक है बाबू। वहाँ जब शादी हो जाए तब पूछे। कई बहिन हऊ? सात बहिन, एक भाई। सात बहिन, एक भाई? हाँ। और तोहार डेट ऑफ बर्थ कितना हो? 8/9/2010। 8/9/2010। और समय? 12 बज के 12 मिनट पे 12 सेकंड पे। बाप रे बाप, चतुर बाटे लड़की। कुल याद करे बाटे। फुल डिटेल याद। अच्छा, ये बतावा, अगर हम चाउमीन के दुकान खोल देबै, तो चलाए लेबू कि नाही तू? हाँ, चला लेबै। हाँ? हाँ, भले बिक्री ना हो, लेकिन हम चला लेबै। लड़की एकदम करतबी बाटे। हाँ, लड़की ठीक बा। हाँ। अरे, हमार लड़की बहुत गुनागर बा। हाँ, हाँ, लगत कमी नाही बाटे। अच्छा बतावा, जो चौमिनिया बनाबू, तो ओमन का का पड़त है? टमाटर डलात है, चटनी डलात है, जीरा डलात है, पात गोभी डलात है। अच्छा बताओ, छोला में का का पड़त है? छोला में? हाँ। चटनी, टमाटर, प्याज, मटर, धनिया। अच्छा। हाँ। सब्जी बनावे तोहरे अउते होए। हाँ। अच्छा, ओमन का का पड़त है? मार दीदी, मार दीदी, मार। अरे, अरे, क्या हो रही है? क्या होता है? क्या होता है? बेटा, भाग। भाग, भाग, जान बचा, बहुत लड़की मिले देखे के। कोढ़िया उन्हें लड़की देखे आई रही हैं, आधार कार्ड बनवावे आई रही हैं। ए बाबू। का भे? ई बीच अदिया का ऐसे लोग मार का क्या होता है? भाई सरन कई झाड़ू मारा मैं तो है।